कहाँ जाता है? वो मालिक जाना था। हाँ। दोस्त के यहाँ पार्टी है ना? हेलो, हेलो, यार इतनी देरी मोबाइल में बोली तो पार से आवाज आ गया था। साहेब, ओए साहेब। का बा बे, काहे चिल्लाता है? भैया, ए घर के हमका मालिक से मिले के रहन है। ये घर के मालिक हम ही हैं, बतावा। हैं? का है करे, घर के मालिक हम ही हैं। लागत तो यार नौकर है। दिमाग सही के बोल्या, बताए देत है। का काम है, ओका बतावा। दरअसल मालिक, कोको कोला फैक्ट्री लागे वाली है। हाँ। तो किराए पे एक मकान चाहिए हमका। मिल जाई मकान, अब चल के अंदर बात करा। चली मालिक? हाँ। चला। ई बतावा, कहाँ से आवत है? हम मालिक? हाँ। हमार गांव है पलटी पुरवा, पोस्ट झिंगुर, जिला प्रतापगढ़। नाम है भुलई पंडित। अच्छा, नाम है भुलई पंडित। हाँ साहेब। आधार कार्ड लेहे है? आधार कार्ड लगा था का साहेब? हाँ, 20 दिन रहा थे, 20 दिन के बाद भाग गया थे, तो देखे के पड़त ना कहाँ के रहे वाला है, कहाँ का है। दरअसल मालिक, आधार कार्डवा में नाम है दूसर, समझत है? अच्छा। हाँ। हाँ हो, एमा त नाम है आकाश पंडित। दरअसल आकाश पंडित नाम आधार कार्ड में है, नाम भुलई पंडित, मतलब शायद भुलक्कड़ टाइप में रहे है ना, यही में नाम भुलई पंडित हमार नाम पड़ गवा है ना। अच्छा, चला ठीक है, जा। अच्छा, ये बताओ साहेब। हाँ। कि मतलब कमरा की क्वालिटी का है? कमरा क्वालिटी तोका एक नंबर के मिली। अच्छा। समझा था? अच्छा, ये बतावा साहेब कि पानी की सुविधा का है? पानी तो मिली ना? पानी तोका भरा जाए के पड़ी। यह तो दिक्कत यह है साहेब, चार जगह गए पता करे कमरा का, हाँ। लेकिन पानी वाली सगुल दिक्कत आएगी। हाँ, तो पानी की दिक्कत ही है। अच्छा। हाँ। और जानता है? हाँ। लेटे के लिए तख्ता मिली। अच्छा। लेकिन बिछाव के लिए कुछ नहीं। अरे साहेब, अब हमका बिस्तरा लावे के पड़ी? हाँ, ओका तोका इंतजाम करे के पड़ी। अच्छा, ये बतावा, किरावा भाड़ा? किरावा ज्यादा नहीं है। अच्छा, कितना है साहेब? 3000। अरे साहेब, बहुत ज्यादा है, कुछ कम लगावा। चला, तोहरे खातिर 2500 लग जाई। 2500? हाँ, कहा था ही? हाँ मालिक। तोका अबहीं कुछ देक पड़ी। अच्छा, तो क्यूआर कोड देखाओ मालिक, डाल देते ही ना। अच्छा, मतलब पढ़ा लिखा आदमी लागे। हाँ मालिक, ऐसे समझे हा का हमका? हाँ ना लिया, होई। मालिक, कहा तई नमो थोड़ा अजीब आवत है। हाँ, वो आवत है अजीब। अच्छा, नेटवर्क बहुत स्लो है साहेब, हियाँ तो। दरअसल हियाँ चारों तरफ जंगल है ना। अच्छा, तब है साहेब। हाँ। अच्छा, हो गया साहेब। ठीक है, आई गया। और एक बात। हाँ मालिक। कमरा में कभो अगर चिकन मटन बने है। अरे कभो नहीं मालिक, हम चिकन खाबे नहीं करे। ओका नहीं कहा था। हाँ। कभो चिकन मटन बने है तो हमका बताया, खाए लेबे। का साहेब, तू बतावत है। और का? चला ठीक है मालिक। चला तोका कमरा दिखाई। चला मालिक। अच्छा, ई बतावा तू के यहाँ? हम? हाँ। हम ही तोहार, मतलब किराएदार ना, किराएदार होइ गया ही। अच्छा। हाँ। कहा तई मलकिन? हाँ, बोला। तोहार कजरवा जैसे हमरे सीना पे तीर चलावत हो। कहा तई मलकिन? बोला। रजाई गद्दा मिल जाई का? रजाई गद्दा ना? हाँ भौजी। हाँ, लेकिन वहू किरावा लागी। किरावा लागी? हाँ। का मतलब, का रेट में देबू भौजी? कुल मिला के 300 रुपया में तोका सब कुछ मिल जाई, रजाई गद्दा। कहा, लेकिन अपने भैया से ना बताया। हाँ? भैया से ना बताए, कुछ तो मैटर गड़बड़ है हमका तो। का कहा था? अरे मतलब चला ठीक है, दे दे 200 रुपया। हाँ ठीक है, 200 नहीं, 300। 300? हाँ। अच्छा, चला ठीक है भौजी, ले लियो। ठीक है, जा, हमसे बकवास न करा। औरो हमका काम करे के। आ हियाँ थूका ना करा करा, ठीक है? अरे तो भौजी, खाब तोहरे किया तो का पड़ोसी किया थूके जाबे? चला ठीक है, जा। ओए! का बा? रूम खाली करता, किराया दे के तो जाया। अरे मालिक, रूम नहीं खाली करता ही, इनके हमरे दोस्त की शादी पड़ी है ना, उहे जाती बर्तन वर्तन लेके। अच्छा ठीक है, जा। का होए? कहाँ? अरे मालिक, बताए तो रहे, हमरे नहीं दोस्त की शादी पड़ी है, उहे जाते गद्दा कम पड़ गया रहन तो लेके। अगर रूम छोड़े क होई तो सही से बताया, किराया दे के जाया। अरे नहीं, मैं कोनो ऐरी गैरी समझे का रूम छोड़ के? किराया तो दे के जाओ, जब रूम छोड़ तो जाते ही। चला ठीक है, जा। चलो। का होए? और सिलेंडर कहाँ ले जाता है? अरे मालिक, तुमका बताए रहे हैं कि शादी पड़ी है, जब कचौड़ी छाई जात रही तो सिलेंडर वही खत्म हो गया। का सही बोलता है? सही बोलता है भैया। अरे भाई, तोहार भड़वा दे के जाबे, हम ऐसे रहा रूमवा ना खाली कर देबे। अच्छा। इतना बर्तन? तो ए, रुका। हाँ, बर्तन हो लग जाता हो। अरे यार, तोहार बर्तन है? और का, तोका नहीं पता का कि हम रूम छोड़ दे? जिन बताओ, ये वही रूमवा में यहू रहत है। अच्छा यार, कोनो साधन उधन बुला लिए होते हैं यार। अरे बुलाए है, आवत यहाँ गड़िया। अच्छा, तो मतलब तू रूम खाली कर दे है? और का, मालिक के मैं पैसा गड्डी फेंक दे और रूम खाली के चला है। और का? तो यार, हमहू कोनो जुगाड़ बतावा यार, मालिक से यार बहुत गाही हुई है। हाँ यार, महीना खत्म होता ना, वो कहे, "भाड़ा दे दे, भाड़ा।" पहुँच आवत ही मांगे। ओ, मालिक तो ठीक है, यहाँ मालकिन तो यार एकदम बेकार ही है यार। मालकिन तो एकदम लॉलीपॉप। अरे यार, कोनो जुगाड़ बतावा यार कि हमहू हियाँ से निकल ली। हाँ, तो सुना, पहले का करे का? हाँ। पहले बर्तन ले ले हा और निकल ले हा। जब मालिक देखिए तो कह दे कि हमरे दोस्त की शादी पड़ी है, बर्तन कम है। बर्तन लाइन नहीं ना यार हम। तब फिर? यार, हम तो एक ठी बैग लाइन नहीं यार। तब तो तोहरे बिना और आसान है। कैसे? और का, बैग लेके निकल रहा तो जब मालिक देखिए, कहिए, "कहाँ जाता है?" कह दे, "हम नाचे के ठेका लीत ना, उहे नाचे ही जाते हैं।" और का? और का करबे? ऐसे बड़े चला ठीक है यार। जा ना। चंद्रहार, का हो चंद्रहार? रूम के किराया ना देबे यार? हाँ? रूम से सारा सामान गायब। लागत है हमका बेवकूफ बनाने सब। का भा मालिक? अरे यार, चंद्रहार गायब हो गए। उनका तू नहीं जानते? नहीं यार। और सब सामान वामान लेके रजाई, गद्दा, सिलेंडर सब लेके गए, रूम खाली के, हम तो कहे रूम खाली कर दी। अरे जात रहन तो मिला रहन यार, सिलेंडर ले जात रहन, कहेन कचौड़ी छाने में ले जाते, इनके यहाँ सिलेंडर खत्म हो गया है। और गद्दा ले जात रहन तो कहेन पहुड़ा भी ले जाते, गद्दा खत्म हो गया है। तो हम सोचे ले जात होंगे। हाँ मालिक, हम तो पकड़ के गाड़ी गए। अच्छा। हाँ मालिक। यार, एक महीने किराया नहीं देहन। अब ओका तू जाना मालिक, हम का करी? गजब यार, तू बेवकूफ बनाया। कहाँ जाता है? वो मालिक जानता है? हाँ। दोस्त किया पार्टी है ना? कह कह के तो चंद्रहार भाग गए। और ये तो भागा जाता। भाड़ा निकाल। मालिक को भाड़ा नहीं, नहीं। कमरा चल अंदर, जा अंदर कमरा में।